हमारे लड़की के पिता पुरुषोत्तम मिश्रा और वो हमार मेहरारू जानकी मिश्रा। दरोगा साहब, विश्वास करी, ई लोग के जे भी इल्जाम बा, सरासर झूठ बा, गलत बा। हमरा तो कुछ मालूम ना रहे यहाँ शादी विवाह। सर, हमार तो खुद बियाह के मंडप में पता चलल। हमरा तो खुद विवाह स्थल पर आवे के बाद मालूम पड़ल कि लड़का बदल गइल बा। चिल्लाई माया वहाँ से, गलती सही था, अभी पता चल जाई। बोलो माया। गलत सही था, अब पता चल जाई। हमरा तो विवाह स्थल पर पहुँचे के बाद मालूम पड़ल बा कि लड़का बदल एक मिनट, एक मिनट। गलत सही अब पता चल जाई। ई लोग के सब मालूम रहे, इंस्पेक्टर साहब। क्या मैं क्यू दूँ? ई लोग चीटिंग कइले बारे, चीटिंग। हम तो एक दोसर लड़की साथे अपन देवर के बियाह ठीक कइले रही। मैं क्यू दूँ आपको? और अरे, अभी पता चल जाई। गलत सही तो अभी पता चल जाई। माया की लाइन। बोर्ड। लाइन दिखाऊं क्या? गलत सही तो अभी पता चल जाई। हाँ, I am sure sir, ई लोग के सब मालूम रहे, ई लोग चीटिंग कइले बा सर। चीटिंग या धोखा, धोखा जो भी। गलत सही तो अभी पता चल जाई। I am sure sir, ई लोग के सब कुछ मालूम माया, रहे। इस तरफ आओ, इस तरफ। इधर। एक बार आओ माया। इधर आओ। वहाँ से निकल के आओ। हाँ। हमरा के खुद बियाह के मंडप पर पता चल कि लड़का बदल गइल बा। माया। गलत सही तो अभी पता चल जाई। I am sure sir, ई लोग के सब कुछ मालूम रहे। ई लोग धोखा कइले बा हम लोग के साथे। इल्जाम लगा रहे तुम्हारे ऊपर। जबकि हम तो अपन देवर के बियाह एक दूसर लड़की साथे ठीक कइले बानी। इंस्पेक्टर बोलता है कि पहला एक मिनट, पहले इनका आपन बात रखे दी। बोल पुरुषोत्तम, डिफेंस, का कही सर? हाँ, हाँ, दरोगा साहब। क्या है, क्या है? कैसे लड़का? माया, दो लेफ्ट, कैसे लड़का? माया, दो लेफ्ट, और लेफ्ट। हाँ, दरोगा साहब। कहाँ लाउड, लाउड, हाँ, बचाओ अपने आप को। रोलिंग, श्यामा परेशान, इल्जाम लग रहा है।